अगले महीना में लेहा। सारे क बा बड़ा दिमाग खराब। चली तब तक कुछ देख लेई मोबाइलियो में, ना तब आ जइहें फिर काम में काम बताए रहिहें, सारे क दिमाग खराब बा। अरे माई रे, इहे एक बार और कहब मलकिन अबकी तनख्वाह दे देना, तब की भाग जाब अपने घरे। इनसे 2 महीना से कहत ही मलकिन हमार पगार दे दे, लेकिन ये कहत नहीं अबकी ना अगले महीना में, ऐसे ऐसे 3 महीने के पगार रोके यहाँ। अगर अबकी अगर ना दी तो भाग जाब अपने घरे, दोबारा अगर केतनो फोन करिहे तो आउब ना। देखी मोबाइलिया में के के फोनवा करे ले, दुई दाँ घरे के फोन आए बाटे, एक दाँ भैया करे यहाँ। चली तब तक फोन लगाए के ना बतलाई, थोड़ी देख ले, बात बतलात रहबे करब। ए, हाँ। अरे मार, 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 मार। वो देखा, बंदुकियो ना देता। ए सरवे बंदुकिया गजब ना देतन। देखा, बताओ, अब हम हार जाबे। एको बंदूक दीन होते, त सबको मार गिराए ना देत। अबकी इनका देखा सके, इनका सब सारन कैसे मारी थे। ए, हाँ, ये देखा, ये तो बहुत तेज खेलत बाटे। अबकी हमहू इनसे कम ना खेलेन, लेकिन बंदुकिया जब ना देता, त काव करी? अरे बाप रे। तुझे देखा तो ये जाना सनम। का रवि? का मलकिन? अबे तक न झाड़ू लगाए, न पोछा लगाए, का करता बैठ के? अरे मलकिन, कहते एक एक कमरा में लगाई, तब तक जा हुआँ रहा, एक एक चलते ही लगाओ। ओमे रही, सब में झाड़ू पोछा जल्दी लगावा। चला ठीक बा मलकिन। बताओ, तू 12 बजे सोए के उठा, देखत ही मोबाइल चलावत हा, और तोहका पगारो चाही, न झाड़ू मारे हा सही से, न पोछा मारे, न कुछ भी करे हा। का बताई मलकिन, बहुत इमरजेंसी घरे से उहे बतलात रहे हैं। बताओ, तू 12 बजे तक सोए के उठत हा, झाड़ू पोछा नाहीं मारे हा, तोहरे घरे से फोन आए कि तोहका पगार चाही। पगार ना मिले, पहिले चल के काम करा, जितना काम बा पूरे काम रेडी होकर करा। देखा मलकिन, 3 महीने के जौन हमार पगार रुकी है ना, ओका दे दे। हमरे दादा के बहुत तेज तबीयत खराब है। तोहार पैसे मिल जाए।